जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे देखे वाले दर्शक देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी आए जाएं, आपको जबरदस्त अवधी समाचार शुरुआत होत बा। तो आज के बुलेटिन में सुल्तानपुर से बहुत बड़ी बड़ी खबर है, कल की आई है प्रशासनिक फेरबदल, राहुल गांधी के केस, रेलवे लाइन पर मिला अज्ञात मामला, और एकरी बाद आकाशीय बिजली के कहर और संभव अभियान 6.0 को शुभारंभ और महिला से मारपीट का वायरल वीडियो। और सबसे पहले सुना संक्षिप्त समाचार, फिर विस्तार से। तो पहले हम संक्षिप्त समाचार बता दें, सुल्तानपुर में तीन तहसीलदारन के तबादला होइ गया, तीन नए अफसर के तैनाती शासन की ओर से होइ गए। दूसरी जौन राहुल गांधी से जुड़ा मानहानि मामला रहा, आज स्पेशल रिवीजन कोर्ट एडीजे 5 में सुनवाई खातिर सूचीबद्ध बा। दोपहर 2:30 बजे बहस है। और चांदा थाना क्षेत्र में महारानी पश्चिम कोइरीपुर रेलवे स्टेशन पे एक अज्ञात चीज मिला, पुलिस शिनाख्त करे जुट गए और पूरा जांच करतिया है। जिले में आकाशीय बिजली गिरे से दुई अलग-अलग घटना में दुई बुजुर्गन का मौत, जबकि आठ लोग घायल। सुल्तानपुर में संभव अभियान के शुरुआत एमएलसी शैलेंद्र प्रताप सिंह हरी झंडी दिखाई के हैं। शिवगढ़ थाना क्षेत्र में महिला से कथित मारपीट के वीडियो वायरल भा है, पुलिस जांच में जुट गया है। अब खबर विस्तार करते ही, उत्तर प्रदेश सरकार प्रशासनिक व्यवस्था में बदलाव कई के सुल्तानपुर में तीन तहसीलदारन का तबादला कई दिहिस। ब्रजेश कुमार सिंह वाराणसी, अरविंद कुमार तिवारी यमुना एक्सप्रेसवे औद्योगिक विकास प्राधिकरण और देवानंद तिवारी फिरोजाबाद भेज दीन गया है। इधर बलिया से निखिल शुक्ल, बिजनौर से आलोक कटियार और उधर अंबेडकर नगर से निखिलेश कुमार के सुल्तानपुर में नई जिम्मेदारी मिली बा। जल्दी तीनों अफसर कार्यभार संभाल लेइहैं। और राहुल गांधी वाला मानहानि मामला का अपडेट दे दी कि कांग्रेस के नेता राहुल गांधी से जुड़ा मानहानि मामला आज सुल्तानपुर के स्पेशल रिवीजन कोर्ट एडीजे 5 में सुना जाए। एडीजे पांचवा में सुना गए। राहुल गांधी की ओर से अधिवक्ता काशी प्रसाद शुक्ल और वादी भाजपा नेता विजय मिश्रा की ओर से अधिवक्ता संतोष कुमार पांडे बहस केहें। मामला 2018 के अमित शाह पर टिप्पणी से जुड़ा मामला बा। एक बाद रेलवे लाइन पर जौन अज्ञात मामला मिला है, ओका पुलिस जौन बा एक्टिव बा। सूचना मिलत पुलिस मौके पर पहुंची और आगे कार्रवाई शुरुआत कर दे बा। मामला कुछ उनका लागत बा ट्रेन की चपेट में आए बा ई। एकरी बाद और आगे के पुलिस कार्रवाई शुरुआत कर दे बा। आकाशीय बिजली वाले मामला में बारिश के दौरान बधुआ कला के धारूपुर गांव में धान रोपत के धान चूंकि लगवाई शुरुआत होइ गए बा, तो मजदूर आम के पेड़ के नीचे खड़ा होइ गए, तब आकाशीय बिजली गिर गए। हादसा में पियारी देवी 65 और आठ लोग घायल हैं। उधर मोतिगरपुर ककवादपुर में गांव में भैंस चरावत जगन्नाथ पाल जौन 65 साल के रहे, बिजली गिर गए। प्रशासन खराब मौसम में पेड़ के नीचे न रुके के सलाह देत बा, बार बार रोज चेतावनी जारी करत बा, भैया का ध्यान रखत जाए। संभव अभियान 6.0 की शुरुआत होइ गई। बाल विकास सेवा एवं पुष्टाहार विभाग और स्वास्थ्य विभाग के संयुक्त प्रयास से संभव अभियान 6.0 के शुरुआत भय। एमएलसी शैलेंद्र प्रताप सिंह हरी झंडी दिखाई के अभियान का शुभारंभ केहें। ई अभियान 1 जुलाई से 30 सितंबर तक चले और कुपोषण कम करे, गर्भवती महिलन के और बच्चन के बेहतर स्वास्थ्य पर विशेष ध्यान दीन जाए। महिला से मारपीट जौन वीडियो वायरल भा है, ओकरे बारे में जानकारी देख लें। शिवगढ़ थाना क्षेत्र के असवरनपुर गांव में एक वीडियो सोशल मीडिया पर तेजी से वायरल भा। आरोप बा कि जेठ अपनी छोटे भाई की पत्नी के घर से निकाल के सड़क पर चप्पल से मारिस। क्षेत्राधिकारी लम्हुआ ऋतिक कपूर कहें कि वीडियो का संज्ञान लीन गया है, जांच कराई जात बा और पीड़ित पक्ष से तहरीर मिलत मुकदमा दर्ज कइके विधिक कार्यवाही आगे शुरू कर दीन जाए। तो ये आपको सुल्तानपुर को जो टॉप खबर रही, ओका बतावत रहे। अब भैया सीधे अयोध्या मंडल में चलें। अयोध्या के आज का गर्मा गर्मी है, कितना बढ़िया चलत बा मामला, कितना बेहतरीन काव काव होत बाटे, एका लइके आई गया ही। तो और आगे शुरुआत करते ही आज के बुलेटिन में अयोध्या, जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी, अंबेडकर नगर समेत पूरा अवध आंचल के प्रमुख खबर के संकलन बा। सबसे पहले सुने संक्षिप्त समाचार, फिर एकरे बाद विस्तार करबे। तो अयोध्या में राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा मामला में अंतरिम व्यवस्था प्रक्रिया तेज होइ गया है। टिन्नू यादव से अज्ञात जगह पूछताछ जारी है। अयोध्या धाम में प्रभु श्री राम लला का आज श्वेत पीत दिव्य श्रृंगार दर्शन करावा गा। जौनपुर में मासूम का मामला एक ठी भा है, ओकरे साथे आरोपी के 50,000 के इनाम घोषित कर उठा है। प्रतापगढ़ में युवक के जौन एक मामला होइ गया रहा, ओमे विरोध में व्यापारियन के आंशिक बाजार बंद रहा, जल्द गिरफ्तारी करे के मांग किहे हैं। अमेठी में दहेज वाले मामला में फॉरेंसिक टीम साक्ष्य जुटावत बा। हर घर जल योजना में तीन एजेंसियन का नोटिस जारी भय बा। अंबेडकर नगर में किसानन का धरना दूसरे दिन भी जारी रहा, जबकि पिता के पिता के साथे जौन मामला भरा, ओके बाद आरोपी बेटा जेल भेज दीन गया है। एकरी बाद भैया मौसम विभाग का ऑरेंज अलर्ट जारी है। अवध भर में तेज हवा और भारी बरसात के संभावना जारी कइ दीन गया है। एकरी बाद अब विस्तार से खबर भैया, तो राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा विवाद के बाद प्रशासनिक व्यवस्था मजबूत करे खातिर अंतरिम व्यवस्था के प्रक्रिया आगे बढ़ाई जात बा। लखनऊ में उच्च स्तरीय बैठक के बाद दैनिक कार्यों के पारदर्शिता खातिर अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी, सीईओ, नियुक्त करे के विधिक प्रक्रिया शुरू होइ गया है। इधर पुलिस रिमांड पर लीन गे टिन्नू यादव से पूछताछ जारी बा। तो एकरी अलावा आज आषाढ़ कृष्ण प्रतिपदा के अवसर पर प्रभु श्री राम सरकार का श्वेत और पीत वस्त्र, रत्न जड़ित मुकुट और पुष्प मालन से भव्य श्रृंगार कई के दर्शन करावा गा श्रद्धालुअन का। एका देखे ताई श्रद्धालुअन में भारी उत्साह देखे के मिला। जौनपुर खबर आई जाए, जौनपुर में जौन मामला, जौन गड़बड़ भा रहा है, आरोपी गिरफ्तारी खातिर पुलिस कार्रवाई तेज कई देहे बा। फरार मुख्य आरोपी पर 50,000 रुपया के इनाम घोषित भा है। कई पुलिस टीम लगातार दबिश देती हैं। यहरी फेस रिकॉग्निशन आधारित ऑनलाइन उपस्थित व्यवस्था के विरोध में प्राथमिक शिक्षकन का आंदोलन दूसरे दिन में जारी रहा। शिक्षकन मुख्यमंत्री के नाम मांग पत्र सौंपे। प्रतापगढ़ की खबर आई जाए भैया, युवक के साथे जौन मामला भरा, विरोध में कई बाजार आंशिक रूप से बंद रहे। व्यापार मंडल पीड़ित परिवार का आर्थिक सहायता और आरोपियन के जल्द गिरफ्तारी करे के मांग केहे बा। दूसरी ओर महिला के शोषण का आरोप से निलंबित दरोगा विभागीय जांच तेज होइ गई बा। संबंधित समिति पीड़ित महिला के बयान दर्ज कइके जांच आगे बढ़ाए बा। एक बाद भैया अमेठी खबर आई जाए, एक दहेज के मामला में फॉरेंसिक टीम और डॉग स्क्वाड घटनास्थल पहुंच के वैज्ञानिक साक्ष्य जुटावत बा। पुलिस पहले आरोपी पति और सास ससुर के जेल भेज देहे बा। एकरी बाद हर घर जल योजना के समीक्षा के दौरान सड़क खोदे के जौन अधूरा काम छोड़ दे रहे हैं, तीन निर्माण एजेंसियन का नोटिस जारी कर दीन गया है। एकरी बाद भैया अम्बेडकर नगर आई जाए, जहां राजनीतिक भारतीय किसान यूनियन के आंदोलन आज दूसरे दिन जारी रहा। किसान हर घर जल योजना और राजस्व संबंधी कई मांगन के लइके प्रदर्शन करत हैं। ये अम्बेडकर नगर खबर आए। जलालपुर क्षेत्र में अपने पिता के मृत के आरोपी बेटवा पुलिस न्यायालय में पेश करके जेल भेज दीन गया है। मौसम और खेती का अपडेट आई जाए भैया। आषाढ़ महीना शुरू होइ गया है, मौसम सुहावना होइ गया है। मौसम विभाग अगले 24 घंटा में अवध के कई जिला में तेज हवा, गरज चमक और भारी बरसात की संभावना जताए है। किसान भाई से सब अपील है कि बिजली कड़कत या समय खेत, खुले मैदान और पेड़ के नीचे खड़ा न होए। बरसात धान की रोपाई खातिर राहत के समय विशेष तौर पर ध्यान रखें। कतौ कुछ होए तो पेड़ के नीचे चला जाएं, लेकिन पेड़ के नीचे जइहो दिक्कत है भैया, हम ये गलत चीज है। पेड़ के नीचे न जाएं, उसे दूरी बनावें, क्योंकि बिजली जो कड़कत है तो पेड़न के ऊपर गिरत है, तो उसे थोड़ा सा दूरी बनाई के और विशेष तौर पर हो सके तो जब बारिश यानी चीज होए लागे तो अपने घर के चला जाएं, नहीं तो यह तरीके से, जौन तरीके से हादसा होत बाटे। अभी देखा सुल्तानपुर जनपद में काफी जने गंभीर होइ गए हैं। तो ई तो रहा भैया। अब एकरी बाद जौन हम आपका खबर लेके चलते ही पूरे लखनऊ के और देश दुनिया के टॉप खबर। तो लखनऊ के खबर है तो अवधी समाचार का आज बुलेटिन में राजधानी लखनऊ से लेके देश भर के प्रमुख खबरन के संकलन है। कोचिंग सेंटर पे बड़ा एक्शन, शिक्षा मित्र के जौन प्रदर्शन बाटे उहो, मेट्रो विस्तार, नीट अपडेट, सुप्रीम कोर्ट का फैसला और मानसून का बड़ा अलर्ट जारी भवा। सबसे पहले सुने संक्षिप्त समाचार, फिर विस्तार से। लखनऊ में कोचिंग सेंटर और व्यावसायिक भवन के सुरक्षा के जांच तेज होइ गई बा। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कड़ा निर्देश दे देहे हैं। शिक्षा मित्रन के प्रदर्शन से राजधानी में कई मार्गन पर सुरक्षा व्यवस्था कड़ी होइ गया है। ट्रैफिक डायवर्जन लागू होइ गया है। उमस बढ़े से बिजली फॉल्ट बढ़ गया है। लेसा 15 अतिरिक्त मोबाइल ट्रांसफार्मर तैनात कहे बा। लखनऊ मेट्रो फेज 3 खातिर सॉइल टेस्टिंग का दूसरा चरण शुरू होइ गया है। देश भर में नीट यूजी रीटेस्ट के अंतिम मेरिट सूची जारी है। काउंसलिंग का रास्ता साफ है। सुप्रीम कोर्ट कथित पुलिस एनकाउंटर पर सीबीआई जांच के मांग वाली याचिका पर दखल दे से इनकार कई देहे बा। मौसम विभाग 14 राज्यन में भारी बरसात और तेज आंधी के अलर्ट जारी कई देहे बा। अब खबर भैया विस्तार से, खबर लखनऊ से। अलीगंज कोचिंग हादसा के बाद मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुरक्षा व्यवस्था के लइके सख्त नजर आवत हैं। शासन के निर्देश बा कि प्रदेश भर में कोचिंग सेंटर, बेसमेंट में जौन चलत संस्थान और व्यावसायिक भवन के जांच तेज कइ दीन गे बा। जहां फायर एग्जिट पर अतिक्रमण मिला, हुआं तत्काल कार्रवाई होत बा। यारी अस्थायी नियमावली और मानदेय के मांग करत हजारन शिक्षा मित्र राजधानी में प्रदर्शन किहे हैं। यही कारण कई प्रमुख मार्ग पर सुरक्षा बढ़ाई गया है और ट्रैफिक डायवर्जन लागू है। लगातार उमस बढ़े से बिजली आपूर्ति पर दबाव बढ़ा है। लेसा, इंदिरा नगर, गोमती नगर, आशियाना समेत कई इलाकन में 15 अतिरिक्त मोबाइल ट्रांसफार्मर तैनात कइके ताकि केहे बाटे, जौने वजह से कि फॉल्ट जैसे होए, बिजली जल्दी बहाल कइ दिए। एकरी बाद लखनऊ मेट्रो फेज 3 विस्तार खातिर इंजीनियर के टीम सॉइल टेस्टिंग के दूसरा चरण शुरू कइ देहे हैं। रिपोर्ट तैयार होई के शासन का भेजी जा चुकी है। बेसिक शिक्षा विभाग फेस रिकॉग्निशन आधारित डिजिटल हाजिरी जौन लागू करावे के ताईं विशेष उड़नदस्ता और मॉनिटरिंग टीमन के गठन कइ देहे बा शिक्षा विभाग। एकरी बाद भैया देश के जौन बड़ी बड़ी खबर हैं, ओह पे आई जाए। देश भर के मेडिकल छात्रन खातिर राहत भरी खबर बा। नीट यूजी रीटेस्ट के अंतिम मेरिट सूची जारी होई गे बा। अब मेडिकल कॉलेज के काउंसलिंग प्रक्रिया आगे बढ़ी बा। नई दिल्ली में संसदीय अस्थायी समिति परीक्षा प्रणाली में सुधार और पेपर लीक रोके के उपायन पर शिक्षा मित्र मंत्रालय और एनटीए के अधिकारिन संग समीक्षा बैठक होत बा। सुप्रीम कोर्ट कथित पुलिस एनकाउंटर के सीबीआई जांच के मांग वाली जनहित याचिका पर दखल दे से इनकार कइ देहे हैं। कहे कि जहां राज्य स्तर पर न्यायिक जांच चलत बा, हुआं समानांतर जांच जरूरी नाई। एकरी बाद भैया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सेशल्स दौरा के बाद भारतीय नौसेना समुद्री सुरक्षा मजबूत करे खातिर संयुक्त गश्त के नई रूपरेखा पर काम तेज कइ देहे बा। मौसम के अपडेट आई जाए। भारतीय मौसम विभाग उत्तर प्रदेश समेत 14 राज्यन में अगले 36 घंटा के भीतर भारी बरसात, गरज चमक, आकाशीय बिजली और तेज हवा के अलर्ट जारी कइ देहे हैं। किसान भाइयन से अपील किहे हैं और साथे आम नागरिक से अपील है कि खराब मौसम के दौरान सुरक्षित स्थान पर रहें और अनावश्यक रूप से खुले मैदान या पेड़ के नीचे न जाए के रुकें। तो भैया, ये आप सब देखत रहे हैं अवधी समाचार, पहले संक्षिप्त, फिर एकरी बाद विस्तार से रहा। तो हम आप सबसे एक बार फिर कहे चाहते ही कि हमारे 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर एक चर्चित शो शुरुआत होत है केडी न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पर। हम यह टाइम पे अवधी तक प्लेटफॉर्म पर लाइव ही, 10 सेकंड में लेट में केडी न्यूज़ डिजिटल पर लाइव चलत होए। और हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। हम लगातार आप सबसे एक ही चीज बताउब कि अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और ज्यादा से ज्यादा अपने क्षेत्र के जौन कुछ समस्या होए, बात होए, जरूर लिखें। और हमरे पूछता है सुल्तानपुर जौन कार्यक्रम 8:30 बजे शुरुआत होत है, ओमे सब में आप सब जरूर 8:30 बजे केडी न्यूज़ के डिजिटल और अवधी तक पे कार्यक्रम जो चलत है, वो पे सब पे आप सब पहुंचें, कार्यक्रम में लिखें, कमेंट बॉक्स में लिखें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। और हमरे कार्यक्रम में जौन जबरदस्त शो चलत, कई मेहमान आम जनता के रूप में जौन रहत है, वो सब मेहमान के तौर पर शामिल होत हैं, आपन बात रखत हैं। तो आप सबसे यह लगातार है कि आप सब यह दोनों कार्यक्रम में खास करके अवधी तक के ज्यादा से ज्यादा आप सबके स्नेह प्यार दुलार मिले, क्योंकि केडी न्यूज़ तो कुछ ठीक बा, अवधी तक थोड़ा सा गड़बड़ चलत बा। आप सबसे इतने रिक्वेस्ट करब, अवधी तक पे ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें, ज्यादा से ज्यादा स्नेह दें। बेहतरीन समाचार हमारे अवधी समाचार लगातार चलत है, आप सब ओका शेयर करें। और हमें कोनो त्रुटि होए, कुछ होए तो जरूर आप सब बतावें, जौने से का यह चीज में सम्मिलित कीन जाए। आप सबके जौन राय, विचार, विमर्श है, वो यह कार्यक्रम में शामिल कीन जाए और उस पे चर्चा कीन जाए। तो ये अवधी समाचार आप चलत रहा है। अवधी समाचार में आप सब देखत रहे सुल्तानपुर की जितनी टॉप खबर रही है आज के चर्चित, ओका लेके आए रहे हैं। और एकरी बाद अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर रही, ओका लेके आ रहे हैं। अयोध्या के जौन सबसे ज्यादा चर्चित खबर चलती बा, चढ़ावा वाले प्रकरण में आप सबका जानकारी देहे कि टिन्नू यादव से लगातार पूछताछ जारी है एकांत जगह पे। और एकरी बाद जितनी टॉप खबर रही है देश, लखनऊ और पूरे देश के, ओका हम आप सबका बताए पूरा। और एकरी बाद हम फिर कहब कि हमार 8:30 बजे जौन चर्चित शो आवे वाला बा, ओमे सब में जरूर आप सब करें। आज ये चर्चित शो मा जौन चढ़ावा वाला प्रकरण के अपडेट है राम मंदिर का, ओका लइके आउब। आज देखिए कितना कितना जने, के के नेता काव काव बोलत हैं, ओमे मेहमान शामिल होइहैं, सबके आपन राय सुनिहैं। आम जनता जौन ओमे कमेंट बॉक्स में आपन बात रखत है, सब लइके एक साथे विचार विमर्श कीन जात है, पूरी बात कीन जात है। तो आज ही है, एकरी बाद फिर हम आपको बताई कि भरत भूषण वाले मामला में का अपडेट रिपोर्ट है, ओका बताउब 8:30 बजे चर्चित शो मा। और सिया केतन के मामले में आज का अपडेट है, एके जानकारी आप सबका देबे। तो कई बेहतरीन चर्चित वह कार्यक्रम में भारी अपडेट लइके आउब, सब आप सबका जानकारी देबे। तो 8:30 बजे कार्यक्रम शुरुआत होए केडी न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पे, तो आप सब जरूर ओमे सब में जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करिए, लाइक करिए, कमेंट करें। पूछता है सुल्तानपुर 8:30 बजे केडी न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पर। 10 सेकंड बाद अवधी तक लाइव होए। तो भैया, ये जानकारी हम आप सबका देत रहे, हम अपने अवधी तक के माध्यम से अवधी समाचार, अवध के पूरे क्षेत्र के जौन अवध के बोली है, ओका लइके आए, आप सबको बतावत रहे। आप सब ज्यादा से ज्यादा एका शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। अब हम अपने अवधी समाचार का समापन करबे। कल फिर बेहतरीन अवधी समाचार लइके आउब, जौन क्षेत्र के बारे में जानकारी रहे, देश विदेश के बारे में जानकारी रहे, मंडल के बारे में पूरी जानकारी, मंडल के कई जनपद के जानकारी और सुल्तानपुर के जौन टॉप खबर रहे, ओका सब लइके आउब, आप सबको बताउब। अबहीं चूंकि 8:30 बजे पूरी तैयारी करे का है, पूछता है सुल्तानपुर वाले कार्यक्रम में, तो वहू काफी टहल रहत है, वहू के लइके तैयारी करे का है। तो आप सबसे इतने कहब कि हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा स्नेह दें, अवधी तक का ज्यादा से ज्यादा फॉलो करें, अवधी तक का ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें। आप सबके सहयोग से ये अवधी समाचार और केडी न्यूज़ डिजिटल लगातार चलत बा और हमारे देवी देवता के रूप में जौन दर्शक हैं, ज्यादा से ज्यादा हमका यहाँ पे लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और अपने कार्यक्रम का हम समापन करते ही कल फिर एक बेहतरीन समाचार लइके आप सबके सामने फिर हाजिर होब। अब 8:30 बजे केडी न्यूज़ डिजिटल पे लाइव कार्यक्रम डिबेट शो में हम फिर हाजिर होबे। आप सब हुआँ जरूर हमारा इंतजार करिहें, मिलिहें और अपन पूरी बात रखिहें, अपने क्षेत्र की समस्या बतइहें और मुद्दा पर चर्चा करिहें। तो आज हम विदा लेत ही, कल फिर आप सबके सामने अवधी समाचार लइके आउब। तब तक के ताईं हम आप सबसे विदा लेत ही। जय श्री राम, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय हिंद।